अरे गधड़िया की मम्मी, पढ़ाई में इतनो ताकत होतो है जो यू आदमी को गिरा दे, यू आदमी को उठा दे। अरे वो कैसे? अरे जो आदमी शुरू से लगन से पढ़ाई लिखाई करेगा, वह आदमी आगे चल के इतनो बड़ा आदमी बन जाएगा कि पूछो मत। अरे वैसे तो लोग सोचते हैं कि पढ़ाई लिखाई में कुछ ना रखा है, जब उनके साथ का लड़का कोई पढ़ लिख के बड़ा आदमी बन जातो है ना, तब उनको पता चलता है कि हाँ, पढ़ाई लिखाई हमारी जिंदगी में कितनो जरूरी है। अरे आखिर तू ही देख ले, मैं अपने बचपन में कितनी पढ़ाई करी, कितनी पढ़ाई करी। आज महीने का 50,000 रुपए कमा रहा हूँ, 50,000 रुपए। और हाँ, जो लोग हमसे बचपन में कहते थे कि पढ़ाई लिखाई में कुछ ना रखो है, कुछ ना रखो है, आज 8,000 रुपये में अपनी ऐसी की तैसी मरा रहे हैं। और ये गधड़िया, इसको देखने के बाद ये पता चलता है कि इसका भी पढ़ाई में मन ना लगतो है, ये भी आगे चल के धक्का खाएगा, धक्का। जो भी बात करेंगे, घुमा फिरा के मेरे ऊपर ही लाएंगे। पता नहीं किस बात का दुश्मनी निकाल रहे हैं मोसे। अरे तू ही बता, तू ही बता, सच बता, तू ही बता, तेरो पढ़ाई लिखाई मन लगतो है? तू ही बता। अरे मेरो मन पढ़ाई में लगतो है। अरे को कह रहा है कि मेरो मन पढ़ाई में ना लगतो है? अरे हाँ हाँ बच्चा, वो तो दिख रहा होय, बहुत पढ़ाई में मन लगतो है तेरो। अरे तोको पतो है, अरे क्लास का मॉनिटर हूँ, मॉनिटर। अरे पूरे क्लास में सबसे होशियार लड़का हूँ मैं। और मास्टर तोको पतो है कि मोको का कहतो है? अरे बेटा तू आगे चल के बहुत तरक्की करेगा, बहुत तरक्की करेगा। अरे मास्टर जी को मेरे ऊपर गर्व है, गर्व। ऐसे कहते हैं मेरो मास्टर मोसे। मतलब तू क्लास में सबसे ज्यादा इंटेलिजेंट है? अरे हाँ, हूँ मैं इंटेलिजेंट। चल ये सब बात तू छोड़, तू हमें नॉलेज का स्पेलिंग बता, नॉलेज का बता तू। नॉलेज की? अरे हाँ हाँ, नॉलेज की। अरे तू बहुत इंटेलिजेंट है ना, चल नॉलेज की स्पेलिंग बता तू। अरे देख लियो मम्मी, देख लियो, पापा मोको कितनो खच्चर समझ रहे हैं। बताओ, नॉलेज की स्पेलिंग पूछ रहे हैं मोसे। अरे नॉलेज का स्पेलिंग छोटे छोटे बच्चों से पूछना चाहिए। अरे मोसे पूछ रहे हैं, मोको इतनो गिरे हुए समझ लिए हैं। अरे नॉलेज की स्पेलिंग तो मेरे क्लास में जो गधे गधे बच्चे बैठे रहते हैं वो भी सुना दें। अरे कोई बढ़िया चीज पूछो, ये नॉलेज की स्पेलिंग का होतो है? अरे कोई दमदार चीज पूछो मोसे। अरे बातें काहे को घुमा रहा है तू? अरे मैं मानता हूँ कि तेरे क्लास में गधे गधे बच्चे नॉलेज का स्पेलिंग सुना देंगे, लेकिन तू बता मोको, तू बता, तू बता, नॉलेज की स्पेलिंग बता तू। अरे गधड़िया बेटा, आज तू सुना दे, आज तू सुना ही दे। अरे तभी तेरे पापा जानेंगे तू कितनो इंटेलिजेंट है। अरे सुना दे, सुना दे तू आज। अरे सुना दे बेटा, सुना दे। अरे तभी तेरे पापा जानेंगे हमारा बच्चा कितनो इंटेलिजेंट है। अरे सुना दे तू। अरे हाँ हाँ, सुना दे, सुना दे। अरे तभी तो मैं जानूंगा तू कितनो इंटेलिजेंट है। अरे सुना तू। नॉलेज की? अरे हाँ हाँ, नॉलेज की, नॉलेज की सुना तू। N, N, O, O, L, I, G, G, E। अरे देखी, देखी, मैं तो तोसे पहले कह रहा था, अरे तेरे छोरा से ना सुनाया जाएगा। अरे गलत सुना दिया, गलत सुना दिया ये। क्या कह रहे हो? गलत सुना दिया ये? अरे हाँ हाँ, मैं तो तोसे कब से कह रहा था। अरे ये तो क्लास में केवल मौज लेने जातो है, मौज लेने जातो है। अरे याको कुछ ना आतो है, कुछ ना आतो है। अरे ये तो एक नंबर का गधा है, गधा। अरे का मैंने सही नहीं सुनाया? अरे कहाँ तेने सही सुनाया? अरे तेने गलत सुनाया, गलत। अरे कहाँ गलत है रे, तुम ही बताओ। N O L I G E। अरे कहाँ गलत है? अरे ये नहीं सही है, अरे गलत है, गलत। अरे तुम ही सुनाओ, तुम ही सुनाओ नॉलेज की स्पेलिंग। आज मैं देखता हूँ तुम कितने इंटेलिजेंट हो। K N O W L E D G E, ये है नॉलेज की स्पेलिंग। अरे देख लो मम्मी, देख लो। अरे नॉलेज का स्पेलिंग K से सुना रहे हैं, K से। अरे K से कॉलेज होतो है, कॉलेज। K से सुना रहे हैं नॉलेज की स्पेलिंग। अरे नॉलेज का स्पेलिंग K से चालू होतो है, K से। अरे याके लिए तो मैंने पूछा तोसे। अरे मैं देख रहा था तू कितनो इंटेलिजेंट है। अरे तू तो गोबर है, गोबर। अरे पापा, तुम गलत बता रहे हो, गलत बता रहे हो। अरे नॉलेज का स्पेलिंग K से नहीं, N से चालू होतो है, N से। अगर तुम्हें हमारे बात का विश्वास ना है तो यहीं पे रुको, मैं देख के आ रहा हूँ, यहीं पे रुको। अरे हाँ हाँ, जा जा, पहले देख के आ तू, जा। अरे जा रहा है तो जाके आँख फाड़ के देखना, आँख फाड़ के देखना खूब। अरे तो बहुत बड़ा नाम थोड़ी ना कर दिए हो नॉलेज के स्पेलिंग सुना के। अरे कितने पढ़े लिखे हो? अरे मैं बहुत पढ़ा लिखा हूँ, बहुत पढ़ा लिखा हूँ। अरे पढ़ाई की वजह से आज मैं महीने का 50,000 रुपये कमा रहा हूँ, 50,000 रुपये। अरे तो आज के जमाने में 50,000 रुपया कुछ थोड़ी ना होतो है। अरे 50,000 रुपया तो लोग यू कमा लेतो हैं, यू। अरे दिन का 20-25 हजार रुपये कमा रहे हैं। अरे 50,000 रुपया आज के जमाने में कोई मायने थोड़ी ना रखतो है। अरे तुम तो पढ़ लिख के महीने के 50,000 रुपये कमा रहे हो, मैं तोको दिखाऊं, दिखाऊं? अरे अनपढ़ अनपढ़ लोग महीने का 2-2, 3-3 लाख रुपये छाप रहे हैं। अरे वो तो कमाएंगे ही, कहीं डकैती डाल रहा होगा, कहीं चोरी चमारी कर रहा होगा। अरे ऐसे करेंगे तो कमाएंगे ही। अरे हाँ हाँ, 2-2, 3-3 लाख रुपए बता दिया हो तो चोरी डकैती का तो ख्याल आएगा ही दिमाग में। अरे अपनी मेहनत का कमातो है, अपनी मेहनत का। अरे कोई डकैती थोड़ी ना डालतो है। अरे तुम ही बताओ, अरे बिना पढ़े लिखे कोई 1 लाख, 1.5 लाख रुपए महीना कैसे कमाएगा? अरे जब पढ़ा लिखा आदमी 85,000 रुपए, 60,000 रुपए महीना कमातो है, अरे बिना पढ़े लिखे 1 लाख, 1.5 लाख महीने कैसे कमाएंगे? अरे अपने गांव में वो प्रीति है ना, अरे इंस्टाग्राम पे कमर लचका के नाचती है, 1 मिलियन फॉलोअर हो गए, 1 मिलियन। महीने का 2-2, 3-3 लाख रुपये छापती है और 2-2, 3-3 लाख का मोबाइल लेके चलती है हाथ में। 3-3, 4-4 लाख? अरे हाँ हाँ, 3 लाख, 4 लाख रुपए कमाती है महीने का। अरे आजकल के जमाने में तो पढ़ाई लिखाई में कुछ ना रखो है। अरे मॉडलिंग जमानो है, मॉडलिंग। आदमी केवल एक बार फेमस हो जाए बस, उसके बाद तो पैसा ही पैसा, पैसा ही पैसा। एक बार केवल फेमस हो जाए बस। अरे चल चल, रहन दे तू, रहन दे। हाँ, रहन दे, सच बता रहा हूँ तो रहन दे। अरे अब बोलिए, अरे अब बोलती काहे बंद हो गई? पढ़ाई को लेके बहुत उछल रहे थे। अरे अब बोलिए, बोलती काहे बंद हो गई? अरे मम्मी, जा रहा हूँ मैं स्कूल। अरे ठीक है बेटा, ठीक है। अरे जा, जा तू स्कूल। अरे मैं तोसे एक बात पूछूं, झूठ तो ना बोलेगी तू? अरे हाँ हाँ, पूछ ले, पूछ ले। अरे झूठ ना बोलूंगी। अरे यार, आखिर तू अपने चेहरे पे क्या लगाती है यार? अरे कौन सा क्रीम लगाती है जो तेरे चेहरे पे इतना लाइट मारतो है? अरे बता दे यार, मोको भी बता दे। अरे मैं भी लगाऊंगा, बता दे क्या लगाती है। अरे क्या हो गया? ऐसा है कबूतरा, तू हमेशा मोसे मजाक मत किया कर। जब देखो तब मोसे मजाक हमेशा मत किया कर, वरना कभी तेरे मुंह पे जूती मार दूंगी, जूती। अरे देख ले, देख ले, तू गुस्सा हो गई, गुस्सा हो गई। अरे यार, मोको बता दे आखिर कौन सा क्रीम लगाती है तू? देख कबूतरा, मेरो मूड ज्यादा खराब मत कर, शांति से कह रही हूँ, चुप मार से बैठ जा, चुप मार से बैठ जा तू। अरे चुप मार से ना बैठ पा रहे हो बदतमीज तुम, अरे काहे को चिल्ला रहे हो? अगर मेरो दिमाग खराब हो गया तो वहीं पे आके इतनो जूती बजाऊंगी, इतनो जूती बजाऊंगी, सारे के सारे इज्जत पानी में मिला दूंगी। हाँ, या के लिए मैं कह रहा हूँ, शांति से बैठा रह जहाँ पे बैठा है तू। अरे क्या हुआ यार कबूतरा? अरे कैसे बड़े शांति से बैठा है यार क्लास में तू? अरे यार भाई, मैं तो अभी बैठा शांति से। अभी मैं कल्लो को छेड़ा था, कल्लो बहुत जोरों की चिल्ला रही थी, अभी कल्लो को उठाया था मैं। अरे अखिल, ऐसा क्या कह दिया तूने कल्लो को? अरे मैंने केवल कल्लो से कह दिया, आखिर अपने चेहरे पे क्या लगाती हो जो तुम्हारे चेहरे पे इतना ज्यादा ग्लो रहतो है, लाइट रहतो है? अरे भाई, उतने में उखड़ गई यार ये तो। अरे मोसे तो कह रही थी भाई कि अगर तूने ज्यादा बकवास किया मोसे तो मैं जूती निकाल के मारूंगी। अरे ओ कल्लो, अरे अपने इन गोरे गोरे चेहरे पे काहे को घमंड कर रही है यार तू? अरे मोको भी बताई दे, अरे दिन पे दिन इतनो गोरी कैसी होती जा रही है तू? अरे बताई दे मोको भी। अरे लगा ले, लगा ले, अरे भैंस का मूत लगा ले अपने मुंह में, अरे तू भी गोरा हो जाएगा, भैंस का मूत लगा ले। अरे यार कबूतरा, अरे यार कबूतरा, ये तो बहुत गंदी है यार। अपने मुंह में यार भैंस का मूत लगाती होए। तभी तो मैं सोच रहा हूँ दिन पे दिन, दिन पे दिन इतनो गोरी कैसे होती जा रही है भाई। अरे यार, अरे कल्लो, अरे तू समझ भी रही कि अपने मुंह से क्या बोल रही है? अरे कल्लो, तो फिर तोको तो बहुत परेशानी होती होगी। अरे तू तो हमेशा भैंस के नीचे बैठी रहती होगी। अरे कब भैंस मूते, कब अपने चेहरे पे लगाऊं, हमेशा बैठी रहती होगी भैंस के नीचे। बहुत, बहुत कष्ट उठा रही होगी। या के लिए तू इतनो गोरी होती जा रही है। अरे कल्लो को तो भैया भैंस के पीछे पीछे टहलते काफी ज्यादा एक्सपीरियंस हो गया होगा कि भैंस कब मूततो है, कितनो देर बाद हगतो है, सारे के सारे पता हो गया होगा याको। अरे मैं कहती हूँ कि मान जा तुम दोनों, मान जा, वरना सर से कह के पिटवा दूंगी तुम दोनों को। अरे रहन दे यार गदड़िया, कुछ मत कह यार। अरे का पता याका मूड सटक गई, गई सर के पास बता दी, सच में पिटवा देगी भाई। अरे रहन दे यार अब। अरे बच्चों, अरे मैं आज आप लोग से ये कहने आया हूँ कि आज मुझे कुछ काम है, आज आप लोग का क्लास खाली रह सकता है। अरे सर जी, फिर छुट्टी कर दो। अरे क्या मतलब निकलेगा जब आप ही नहीं रहेंगे? अरे छुट्टी कर दो, छुट्टी। अरे हाँ हाँ नालायक, तेरे दिमाग में तो हमेशा छुट्टी का ही ख्याल आतो है। अरे ये कभी ना सोचतो कि खाली क्लास में कम से कम कुछ पढ़ लिख लिया करें। अरे तेरे दिमाग में तो हमेशा छुट्टी का ही ख्याल आतो है। अरे तो रहन दो, रहन दो। अरे खाली घंटे में हम कुछ पढ़ लेंगे। अरे रहन दो। अरे बच्चों, अरे मेरे दिमाग में एक आइडिया आ रहा है, आइडिया। अरे क्यों ना तुम लोगों में से किसी एक को आज क्लास का मॉनिटर बना दूं? अरे कौन क्लास संभालेगा आज के लिए? अरे हाँ सर, बिल्कुल बिल्कुल। अरे आज क्लास में किसी को मॉनिटर बना दो। अरे हमें बना दो सर जी, हमें। अरे ऐसे मॉनिटर थोड़ी ना बनाया जाएगा। अरे जो मॉनिटर बनने के लायक होगा वही को बनाया जाएगा मॉनिटर। तुम सभी से मैं आज एक सवाल पूछता हूँ, जो सही जवाब दिया वही आज क्लास का मॉनिटर बनेगा। हाँ, हमें तो लगतो है यार कबूतरा, हम मॉनिटर ना बनेंगे यार। अरे इतना होशियार ना है कि हम सर का जवाब दे देंगे। अरे लड़कियाँ, हमें तो लगतो है कि लड़कियाँ मॉनिटर बनेंगी, लड़कियाँ। अरे हाँ हाँ सर, पूछिए पूछिए, बिल्कुल पूछिए। अरे अरे, ये सही है, पूछिए। और एक बात बता दे रहा हूँ मैं, जो यह क्लास का मॉनिटर बनेगा, सारे के सारे बच्चों को वहाँ के पूरे के पूरे बात मानने पड़ेंगे। और जो बच्चा यह क्लास का मॉनिटर बनेगा, अगर कोई बच्चा उसकी बात ना माना, मॉनिटर आके हमसे बता दिया कि यह बच्चा मेरी बात ना मान रहा है, उस बच्चे का मैं क्या हाल करूंगा वही जाने। मॉनिटर तो भाई मैं ही बनूंगा किसी भी हाल में, लड़कियों को तो ना बनने दूंगा। अरे ओ कल्लो, अरे बता तू, नॉलेज की स्पेलिंग बता तू। अरे अरे सर, अरे सर, मैं बताऊं, मैं बताऊं? अरे नहीं नहीं, अरे तुम नहीं बताओगे, मैं जिससे पूछ रहा हूँ वही बताएगा। अरे चल बता, बता कल्लो तू। NOLIGE। अरे चल बेटा पिलपिली, अरे तू बता। NOLLIGE। अरे चल बेटा पूनम, अरे तू बता। अरे ना सर जी, मुझे ना आतो है, मुझे ना आतो है नॉलेज की स्पेलिंग। अरे बेटा कोशिश करो, अरे कोशिश तो करो। अरे तुमको मॉनिटर नहीं बनना है क्या? अरे कोशिश तो करो। NOGE, knowledge. NOGE, knowledge. अरे कबूतरा बेटा, अरे तुम बताओ, तुम बताओ नॉलेज की स्पेलिंग। LINOFGE। LMN, अरे ये क्या सुना रहे हो तुम? अरे ABCD सुना रहे हो क्या मोको? अरे चल रे गदड़िया, तू सुना। सारा का सारा क्लास ना सुना पाया, तू कहाँ से सुनाएगा? चल बता दे, तू बता दे। पापा ने क्या बताया था नॉलेज का स्पेलिंग? अरे क्या सोच रहा है? अरे बताएगा तू? अरे हाँ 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 मास्टर साहब, बता रहा हूँ, बता रहा हूँ। KNOWLEDGE। ये महाराज नॉलेज की स्पेलिंग सुना रहे हैं, K से? नॉलेज का स्पेलिंग N से चालू होतो है तो K से सुना रहे हैं महाराज। अरे बहुत बढ़िया गदड़िया बेटा, बहुत बढ़िया। अरे ये है नॉलेज की स्पेलिंग, अरे बहुत बढ़िया। अब सभी लोग कान खोल के सुन लो, आज क्लास का मॉनिटर है गदड़िया। आज पूरे के पूरे क्लास को यही संभालेगा। और एक बात सुन लो बेटा गदड़िया, अगर कोई यह क्लास में बदतमीजी किया तो मुझसे कल बताना तुम, मैं जा रहा हूँ अब। अरे ओ कल्लो, अरे खड़ी हो जा तू अपनी जगह से, बैठ जा, स्टैंड अप, दोबारा खड़ी हो जा तू, बैठ जा तू। अरे बहुत बढ़िया, बहुत बढ़िया भाई गदड़िया, बहुत बढ़िया। एक ही झापड़ में सारे मार के गाल लाल कर दूंगा तेरो। अरे मॉनिटर हूँ क्लास का, मॉनिटर। मॉनिटर साहब बोलो, मॉनिटर साहब, थोड़ी इज्जत दे के बात करो मुझसे। गदड़िया गदड़िया मत करो। सॉरी बोल, सॉरी बोल मोको। अरे सॉरी, सॉरी मॉनिटर साहब, सॉरी। अरे ओ पिलपिली, अरे नॉलेज का स्पेलिंग बता रे तू। अरे मॉनिटर साहब, अरे नॉलेज का स्पेलिंग ना आतो है मुझे। चल पहले तू, चल सामने पहले खड़ी हो, आ तू, आ तू मेरे संग पहले, आ तू, आ तू मेरे संग पहले। अरे हाँ मॉनिटर साहब, अरे कहिए क्या बात है? क्या पढ़ रही है तू? घर पे क्या पढ़ाई कर रही है? बता, बता, तोको नॉलेज का स्पेलिंग ना आतो है? बता तू। अरे तोको पतो है कि तेरे माँ बाप स्कूल में पैसे कैसे जमा करतो हैं? बता, बता, तुझे नॉलेज का स्पेलिंग ना आतो है? आके यहाँ पे तू टाइम पास करती है। चल, चल मुर्गी बन जा तू, तू तुरंत मुर्गी बन यहीं पे। हमारे सामने खड़ी होके आंखें से आंखें मिला रही है। सर जी का कह के गए हैं, तोको पतो है कि ना पतो है? बन मुर्गी तुरंत। अरे रहन दे, रहन दे, मुर्गी मत बन। अरे हाथ खड़े कर ले, हाथ खड़े कर ले तू। अरे कल्लो, अरे स्टैंड अप, अब तुझसे सवाल जवाब होगा।